अम्मा, वाह, मजा आएगा। कह रही हो झिनके? एक बात बताइए अम्मा, हम आपन पैसा लुकवा दिए ना, हाँ, हम चुप्पे धरा है हमारे पैसा, एक बात जान लियो, हमारे पैसे में कोई बाझे नहीं, एक बात जाने रहे हो। हम तो सोचा कि नब्बे झिनके नहीं है, जौन पहले ही नहीं तो नब्बे अपने महतारी खाते में दिया है। हाँ, और तू कुछ देबो नहीं कियो और भन्ने दे भाग गयो। हमारे ये बताओ, कपड़वा लइका आए, तो बड़की मदीना कपड़वा हमारू लइका आए हुए। धरेन उठाएन, सब कुछ धरेन उठाएन। हम तो जीजी खेत से जब से आएन है, तब से जौन खाए पिए वाला सामान दीन है, तो उन पहले धरेन उठाएन, ओके बाद आपन साड़ी धरेन। का सिलवाई अम्मा बताओ? हाँ, का सिलवाई? कुर्ता पैजामा सिलवाई कि बूशर्ट पैंट? कपड़ा तोहार बड़ा नीक है भैया, मन हो जौन सिलाऊ। हाँ, मन हो कुर्ता पैजामा सिलाई लियो, मन हो पैंट बूशर्ट सिलाई लियो। तो तू कह दो तो सिलवा लेवा। तोरे ऊपर सब ठीक लागत है, जौन पहिरियो तौने नीक लगी हो तू। हाँ, अब तू का बारात जाए के एक जाने रहो। सही कहा थी, हमरे ऊपर तो सब बढ़िया लागत है, चाहे जौन पहिले बढ़िया नीक लगबे। का कहा तू? तो घर में का करता है बप्पा? घर में का करता दादा रे? को और सुना हुआ हमारा पैसा उठा लिए। कहाँ धरे हुए पैसा बताओ? हम हेरत रहन कि झिनकर पैसा लेके अपने जेब में घूमत रही हूँ, तब हेराई जाई। हाँ, नहीं, कोई पाई जाई तो देई थोड़ा, कहूँ पे बहाई जाई तो कोई देई भैया। तो तू का करे अपने जेब में लेके चले हो? अतरा मेहनत की हो है, तब जाके तू पैसा पाए हो। तुहार पैसा कहाँ है बताओ, तुहार पैसा? हम आपन पैसा अपने लगे धरे हैं ना, और का? हम अपने लगे धरे हैं, अपने टेटे पेटे लगाए हैं। हाँ, तू आपन धरे आओ, तू आपन अंदर ही धरे आवा, तू धरे आओ, तू आपन तो धो लियो, हमार रुपया का कियो? हम तो जाने रहे मरिकटो हमका देके जिहो, तू पता नहीं का किहो, का किहो पैसवा? तू कामे में बाजी रही तो हम वहाँ अंदर धइ दिए ना, हम कह रहा अम्मा को जब बार बार फुर्सत पाइयो तो दे देबे। नीक लड़के जौन होत है तो चार पैसा पावत है तो अपने महतारी दे देत है, लेकिन तू यही मेर के हो, करे फुटा नहीं के। हमार पैसवा न लेके चले जा तो दई हो, दादा हो। घर में धरे हो है? तो घर में धरे हो तो तोर बाप घर में है। जी तो घर में का करता है बाप? हम नहीं जानी। बप्पा! देखो, बोलता नहीं है, बोलता नहीं है। पिया है का? हम का करे बोली? हम कुछ बोली तो अब हम गारी मार सही? जो को हमार पैसा ले लेने, अब तो एक बार जानियो, हमसे बुरा कोई होई ना, एक तू जाने रहो बस। हाँ, हमसे बुरा कोई होई ना। तो घर में तुका धरे चाहिए कि हमरे हाथे दे दे चाहिए? अब मन हो तोहार पैसा ले जाए और मन हो छोड़े, हमसे का मतलब? तो तू काहे नहीं रोक्यू? काहे नहीं रोक्यू? हमसे बताए रहो मरिकटो कि हम यहाँ धरे ने। पता नहीं का हुआ अब। हाँ। मरिकटो, तुझसे कहा रहा कि चुप्पे हमका दे दियो। हुए मांगे लगे ना है, हुए जिज्जिन के, तब हुए नहीं दियो तू, हमका आँख दिखावत रहो। हाँ, अब जा, जा। तोरे का टिकुर नाथी लड़के होत है, तब सब चौपट होत है, हाँ। उनका का, अब उठा लीजिए, पी ले। अरे, अरे, ये पैसा कहाँ निकाल लेके आए? ये कहाँ पैसा? ये देखो, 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 देखो। हाँ, इतना देखो। झिनकन बाप तुझसे कही थी कि लड़के को रुपया वगैरह दे दियो। ये पैसा क्या कर ले लियो? देखो, देखो। अरे, दादा हो, देखो। हाँ, पोतरा तो पास अब बताए था, पोतरा। हम कहते लड़के को रुपया लेके तू काहे जात हो? हमार नाम है चैतराम। लड़का रुपया लेके ना जाओ कहूँ। देख लो, कस लेके चले गया है। अरे दादा हो, हमार रुपया लेके चले गए पापा, दादा। हे भैया, तू रो ना, रो ना, रो ना झिनकन, तू रो ना भैया, हमार तो है नसीबे दुई जन के खराब है। हम पाए ना, हमका एको रुपया कोई देत नहीं है, हम उनके दादा के पाए ना। 100 रुपया पतरी बाबा ही पाए ना, 100 रुपया पलंगवा पाए ना। उनके अतरा काम धंधा किए ना, तब पैसा पाए ना। हम अपन कपड़ा न सिलौते। गयो लेके चले गयो लड़के के रुपया। तू रोक नहीं पायू, रोक नहीं पायू तू। तू सोचा थी कि हमका मरिए हैं, हाँ। बहुत मार, मारी जाए डराती हूँ बस। मारी जाए डराती हूँ, हमारा पैसा लेके चले गए, अब बताओ। ओ भैया, तोहर पैसा लेके गया है, वो नीक दिन न देखी। अब खाली रोवे जानते हो तू, हाँ? खाली रोवे जानती हूँ। तो का करी हम? तुझसे कहा रहा कि हमका दे दियो, हम चुप अपने छाती पेटे लगाए रहा, तो हमका नहीं दियो, इधर उधर धरत हो। तू का घर में धरे के चाहिए? जान तो तोहर बाप कुकर्मी है। एक बात बताओ, जब मैं शुरू से दारू पिए लागे रहा, तो तू ओकर उपाय काहे नहीं सोची रहा? जब मैं शुरू से दारू पिया था, तो ओकर उपाय सोचे के चाहिए, तू का नहीं सोचे के चाहिए? ओ भैया, तू नहीं पैदा भ्यो रहा, तब ये सब कुछ नहीं करत रहे। ननकन पैदा भया है, तहाँ तक ये दारू शराब नहीं पियत रहे। ये पता नहीं के के संगत पाइन, के के साथे उठे बैठे लागे। ब्याह में बहुत ठीक रहे, तब हमारे बाप इनके साथे ब्याह कर दीना। अगर ये पियत खात होते तो इनके ब्याह होते? तोरे जाति मेरे ब्याह है। हाँ, तोरे जाति, तू ही इनका बढ़ाए हुए तभी मेरे ब्याह है। हे झिनकन, तू रो ना बच्चा हमार, हम जौन आपन पैसा धरे हैं, जौन हम पाए ना, तू का दे देबे। तू कपड़ा सिलाई लिहो। जाए ते करो लाल दादा से कही तो अब इनका पिटवाई इतने तो कहो। हम कहते एक काम करो झिनकन, नीक नीक जाओ, उनसे कह दियो, डांट डपट के पैसा दवाए दे हैं। हमारे पीटे के ना कहो मरिकटऊ, और ना तू अपने बाप का कुछ कहो, एका जान लियो। हाँ, जाओ। मार इनके परे। हम जाए तो इनका पिटवा दे मम्मा, तू बीच में बोले ना, एक बात जान लियो, हाँ। मारे पीटे के ना कहो। मारे पीटे के नहीं कहो भैया। जतरे लाठी मारे जाए, उतरे हम खुश हुआ, बेका जाने रहो, उतरे खुश हुआ, हम जाइत है। हाँ, उतरे खुश हुआ तो कहो तू। जिनकर हमार जीव लाग रही, हाँ, जल्दी लौटो। ओ द्वारिकानाथ, अरे राम हो, आहा। सब मेहरुए सोचत ही कि उनके सब मर्द शराब न पिए, दारू न पिए, लेकिन का करी हम? सोची था आज सुधर जाइए, आज सुधर जाइए, लेकिन कब्बो सुधरे के नाव नहीं लिया था। बताओ, लड़के के रुपया लेके चले गए। हे महारानी, उनका सद्बुद्धि दे दियो, उनका सद्बुद्धि दे दियो। ओ दादा, दादा। अरे, अरे, क्या हल्ला मचाया है बाप? हाँ? का भवा? नारायण, का भवा? जा तो का भाई, बप्पा एक तो, बप्पा हमरे हमार पैसा ले लीन है। तोरा बाप चैतराम तोहार रुपया ले लीन? ओहो। दारू पिए गए। हाँ, अभी घर से निकलबे की नहीं। नहीं, हम जाई बोला है। अगर हम तो बाद में तू महतारी पूत मुँह फुलाई लियो तो। हम काहे मुँह फुलाइबे? ओ, मुँह ना मुँह फुलाइए। जे गलत करी ते मारा जाए। अब्बे हम उनका नशा उतारे देत है। हाँ, वो भुलाई गया है हमका। अब्बे उनका सब याद आई जाई। हाँ, छट्ठी के चाउर ना याद आ जाए तो हमार नाव कन्हू लाल नहीं। बिल्कुल दादा, इनका दुइ तीन सोटा मारो है, और एक सोटा हमरे तरफ से मारो। दादा, तोहार पैसा लाई लिहिन, वो लड़का के पैसा। आज उनका कुल नशा उतार दिया हम। तू चला, चलो हम आई। हाँ, चलो, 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 हाँ, चलो, ये लागे चलो, हाँ, चलो। आज चाहे तेरा हमका नशा ना उतार दिया तो हमारा नाम कन्हू लाल नहीं। आ, चैतराम, ए! भागो। हाँ, देखी तो कहाँ तक भगवाओ। हाँ, भागो, तू का छोड़ब ना, भागो तू। पैसा ना छोड़बे। अरे दादा, केकरा घर मा घुस गयो? घर मा घुस गयो तू? अरे पल्ला बंद कर लियो। ए, ए, चैतराम, दादा, तू घर मा घुस गयो? अच्छा, पल्ला बंद कर लियो तू? इनके घर में घुस गए तो मेवालाल चाचा आज मरबो करिए, का जान लो। मेवालाल के घर मा घुस गयो? अरे मेवालाल तू का छोड़बो ना करिए यार। आज मेवालाल चाचा इनका बनाए दे हैं, दूसरे के घर मा घुसे के चाहिए, नशा में आओ नहीं पता है इनका कि कोई घर मा ना घुसे के चाहिए। ओ मेवालाल, हाँ नहीं मानो, दादा ई घर मा घुस गया। अब देखो का हाल हुआ है। काने जाए दियो आज, ये घर मा जेकरे जेकरे घर मा जाइए आज मारे जाइए। चलो दादा चलो। वैसे इनके गोड़ हाथ टूटा रह जाई। हाँ, अब तू रो ना। हाँ, तू रो ना, तो आज 200 रुपया दिया है, 200 रुपया नहीं दे दियो, चैतराम, एका सुन लियो ना, यही खातिर मेवालाल तो मरबे करिए, काड़ा भंगू, एका जान लियो। हाँ, तू चलो घरे। चली तो हम, चलो, हाँ, चलो। जे हमसे छोट हो तेका आशीर्वाद, जे हमसे बड़ा हो तेका पाए लगी। हाँ, हमका चीन्हे हो, हम कन्हू लाल बोली थो। वीडियो देख के जौन मेर तू सबे प्यार और दुलार हमका दिया थो, ई बनाया रहो। हाँ, हमेशा ऐसे बनाए रहो। एक बात और बताई, वीडियो शेयर कई दिन करो, हाँ, लाइक कई दिन करो, मेहनत करी था तोहरे खातिर। हमार आदमी चारों तरफ फैला है, एका जनता है वो। और वह सब बतावत है कि हाँ, अवध क्षेत्र में तुका प्यार बहुत मिलता है, मुहात सबे तुका बहुत है, सुन के जीव गदगद हो जात है। ऐसे प्यार और मोहब्बत बनाए रहो। हाँ, वीडियो देखा करो, शेयर कई दिन करो, और जे चैनल पर नवा आयो है, तैसे निवेदन है कि सब्सक्राइब कर लियो। हाँ, अब अगला घंटी है, पकड़ घन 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 आए दियो भाई का, और का हो। हाँ, फिर मिलवाए, फिर आई। राम राम।